अरे राम रे राम, बहुत जाड़ है भइया, बुढ़ापा दिया मा अउ जाड़ लागत है। हाँ, अरे तूसे सबसे बतवे के रहा हमका, दोनों पतोहिया रही हमार, अलगौझा होइगा। हाँ, अब जौन है शांति से बैठी हैं। अरे रोजे भइया हमार मूड़ पिराए लाग रहा, जब देखो तब बड़कई जनी कहे हम बनाए के धरी थे, छोटकई जनी उठाए ले जाती। छोटकई जनी जब देखो तब अम्मा हम ज्यादा काम करी थे, दीदी कम करत ही। जब देखो कचर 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 कचर। हमहू बुढ़ऊ से कहेन, जब बड़कई जनी जौन यहाँ छोटकई जनी के देख के उनके पेट पिरात है, छोटकई जनी यहाँ बड़कई जनी के देख के आग फूटत यहाँ उनके। जब दोनों जनी साथे रहा नहीं चाहती, चूल्हा अलग अलग करो, आपन जौन है शांति से बैठो, वही भा। अब जब से अलगौझा होइगा है भइया, हमका बहुत शांति है। हाँ, नहीं तो हम उनका मनाई दनाई कि इनका महारानी के मनाई दनाई। जब देखो तब वो दोनों जनी रिसियाए जाए तो फिर जाई हम चूल्हा बारी। हाँ, अब यही बुढ़ापा मा हम यही ताई शादी करे रहन अपने दोनों बेटवन के, हम चूल्हा बरबे भला। अब दोनों जनी आपन आपन करत ही, खात ही। हमका दुई जने का है भइया, दुई टूका नाय देई हो, खाए लेबे, आपन चार रोज की जिंदगी बची है। मुला का बताई, जौन ई छोटकई जनी है, हम सोचत रहन बहुत सीधी है, हाँ, हम किचन के कौनो रसोई के काम नहीं कर पावत। हम बड़कई जनी से कही कि हे जाओ तू रसोइया संभाल लियो, जब देखो तब जाओ तू संभाल लियो, बेचारी नहीं बनाए पावत। बड़कई जनी कहो नैहरे चली जाए तो छोटकई जनी जब देखो तो अम्मा हो दाल चाउर उबार दी, खिचड़ी बनाए दी, बस यही चुरई धई दिए। उका चौरे बनावे आवत रहा बस। हाँ, हमहू कही जा बच्चा कई दे। अब देखो जैसे अलगौझा भा उके तेजैया निकर के आएगे जैसे। हाँ, बरा बनावे, फरा बनावे, फुलौरी बनावे। और सुनो, अबहीं ले उनसे आटा नहीं सानत बनत रहा, और अब माई जौन यहाँ मेर मेर के पराठा, भर भर पराठा, हाँ, ओ पराठवा भइया, अरे ना कहाँ से फूटे ना फाटे, जौन सुंदर भरत है कि पूछो ना। कबो गोभी के, आलू के, मटर के, मेर मेर पराठा बनावत ही। हाँ, एक रोज लपसी बनाए रही, जानत हो, ई आपन जौन है सब कला लुकवाए धरे रही। अब आपन ऐसे करे के हुआ तो घरा भरे करती माई, हैं? तो यही ताई अब ई करत, बस ई के देखे, यके आदत हमका नीक नहीं लागत। रसोइया जूठ कइ दे, आपन हुआ बनाए, जैसे अब लपसी बनाइन, हम निहारते रहेन। हाँ, हमार यक आँख जौन है इनके ऊपर, यक आँख उनके ऊपर हमार रहत है। हाँ, ये सबही चाहे जितना सोचे अम्मा नहीं देखत या। लपसी बनाई, लप से लियन, लपर लपर चाट लियन, रसोइया जूठ कइ दियो। अरे माई जो बनाए हो, भोग लगाए दियो तो खाओ। हाँ, बोला चलो अकिल आए धीरे धीरे, अब परी है, अब सब बनवत यहाँ। अब जौन है, बस हमका यही कबो कबो लागत है कि बड़कई जनी के साथे हम ठीक नहीं किहन। हाँ, उका बेचारी के हम जब देखो तब उका कि नहीं, तू ही काम करो, तू ही काम करो। आज देखी तो यस नहीं रहा कि इनका माई का आवत नहीं, ए, आवत यहाँ। हाँ, छोटकई जनी। हाँ, का बनाए हो? ई का बनाए हो? अच्छा, आज फिर फरा बनाए हो? अरे फरा तो हमका बहुत, दे दियो हियाँ। हाँ, ओ सुनो, चायो बनाए लो, बाबुओ के दे दियो। हाँ, जा, बहुत नीक के धारा है हमार। हाँ, जा भइया, बाबुओ के दे दियो। जाए भइया खाई, फरा आवा है। अब हमका का, देखो हमार तो मजे है, ये हरियो से मिलत है, वो हरियो से मिलत है। तो अब हम जाई थी है खाए, तू सबही आपन जौन है, हाँ, ओढ़े मुँहने रहो, जाड़ बहुत है। हाँ, जय राम जी की।